एक बहुत बढ़िया शब्द है अथाई। अब अथाई से अर्थाय से कोनो मतलब ना है, ओके अर्थ निकारे से कोनो संबंध ना है। अथाई माने एक ई समझो अपभ्रंश होए। संस्कृत में एक शब्द आवत है आस्थानी। आस्थानी माने स्थान से बना है, एक चबूतरा है जहाँ मनई बैठत होए। तो चौपाल समझ लो कि जहाँ इकट्ठा होए, चार जने बैठे, तो उ आस्थानी कही जात रहा। वह आस्थानी अवधी में अथाई हुई गए। अब ई अयोध्या कांड में आवत है कि हाट बाट घर गली अथाई, और कहाँ ही परस्पर लोग लोगाई। ई मामला ई होए कि राम के बियाह होइ गए और अयोध्या में खुशी मनाई जात रही, और राज्याभिषेक के वही में बीच में घोषणा होइ गई कि राम के राज्याभिषेक हुई अगले रोज। तो जौन बियाह के खुशी रही, वो तो रहबे की, राज्याभिषेक के खुशी और ज्यादा बढ़ाई। तो इतना बढ़ी गए कि हाट में, बाजार में, बाट में, राही में, घर में, गली में और अथाई में, चबूतरा पे, हर जगह इहे बात होत रही कि राम के बियाह होई के काल उनके राज्याभिषेक होई जाई। इहे सबसे, मतलब, लागत रहा कि दुनिया में और कोनो चीज हइये नहीं है। राम के राज्याभिषेक, इहे खबर रही और यही पे सब चर्चा करत रहे, कहाँ ही परस्पर लोग लोगाई। अब कोनो जगह यस नाई रही जहाँ यस चर्चा ना होत होए। तो ई अथाई, ऊ अथाई होए, आस्थानी वाला अथाई, माने चबूतरा, चौपाल।